छोटकी ननदिया के छोड़ के गइल हो, छोटकी ननदिया के छोड़ के गइल, हमरे सुंदर सजनवा के चोर ले गइल, हमरे सुंदर सजनवा के चोर ले गइल, हमरे सुंदर सजनवा के चोर ले गइल। का बताई हो बहिनी, आज हमें अपने बुढ़ऊ का बड़ी याद आवती बा, हमरे बनवरिया का बाबू बहिनी। हमें बहुत मानत है, बहुत मानत है। मुला बहिनी काव करी, यही सैती कलकत्ता मा है। कलकत्ता गवा है बहिनी, भट्ठा प कमाए। आज कई रोज होई गवा बहिनी, फोनो न केहे बनवरिया का बाबू हमरे। का जनी कैसे हाल चाली बाई, कैसे नाई। बहिनी हमरे लगा मोबाइलवा नाई ना, ना हम मोबाइलवा चलावे जानी बहिनी कि फोनवन तंची मिलाई लिया करी। मोटकी ओटकी से कही थी बहिनी कि फोनवा लगाई दे, त मोटकी ओटकी हमका घौंघियाई लिया थी। भतार काटिन, खन कहिहैं कि हमरे रिचार्ज नाई ना, खन कहिहैं स्विच ऑफ बाय, खन कहिहैं कि चार्ज ही नाई ना मोबाइलवा। देश के कहानी बतावे लागत ही बहिनी, फोनो नाई लगौती अलहन। अपने मर्दे के लगे भर फोन मिलाए मिलाए बतलावा करिहैं घंटा घंटा भर। इसिन लागत है बहिनी, बस हमरे और कुछ नाई। अब की बनवरिया का बाबू अइहैं हमरे, त कहि दिया, अब हमरे ताईं एक ठी मोबाइल खरीद के दइ दिया। हमें तिनची बताइ दिया, सिखाइ दिया फोन वोन कैसे मिलावा जात है, ताकि हम फोन वोन लगाइ के दुइ चार बात बतलाइ लियावा करी, आपन हाल चाल लइ लियावा करी। हाँ हो बहिनी, याद ही आवत है बहुत, काव करी। अरे हे अम्मा। का बा रे ललकी? अरे अम्मा, देखा त कुल सामानवा पूर पार बाय कि नाय करवा चौथिया वाला? देखा अम्मा, चुनरिया लइ ले ही, फोटोइवा लइ ले ही, रोली, चंदन, अच्छत, फूल, कपूर, घी, दिया, अगरबत्ती, करवा लइ ले ही, चलनी ले ही अम्मा, बढ़नियो लइ ले ही सात ठौरा, और मेकअप वाला जवन सामान सब सिंगार के सामान बा उहो कुल ले ही। देखा अम्मा, कौनो चीजिया छूट हुए देख के बताइ दिया तब अम्मा। हाँ बाय, तौ कुली तो बाय पूर पार। अरे कहूँ लइ जाइके बढ़िया जगह ही धरा, साफ सुथरा। अच्छा अम्मा, ठीक बा। अरे बहिनी, ये जान लिया बहिनी, करवा चौथ आवत बा, राम देखात हे बहिनी, हमार जियरा छटपटात बा। हे बहिनी, पहिले हमहू रहत रहे करवा चौथिया भूखी। हाँ बहिनी, अपने बुढ़वा की ताईं दिन भर भूखी रहत रहे बहिनी, निराजल उपवास करवा चौथ के, चौथ माता के निराजल उपवास। तब के बहिनी, राती मा जब चंदा मामा निखरे, तबही लागे चलनी मा मुँह दिया के बहिनी, अपने आदमी के चंदा मामा के आरती उतारि के अरग दई के, तबही लागे बहिनी पानी पियत रहे हैं। या बहिनी हे, खूब बढ़िया बढ़िया शौक सिंगार वाला सामान खरीदत रहे बहिनी, आ खूब बढ़िया दुलहिनी की नाय सजती रहे। हाँ, करवा चौथ के दिने। अरे बहिनी, राम दे का बताई, हमरे बनवरिया के बाबू बहिनी दिया के त हमका एकदम जान लिया खुश होइ जात रहे बहिनी, जुड़ाए जात रहे। का हे बनवरिया के माई, आते बड़ी नीक लागत है, बड़ी सुंदर लागत है। अरे बहिनी, का बताई, बहुत याद आवत है उ दिना, राम दे बहिनी। मुला कहा ना, ना बहिनी, जवन समय बीत जात है, उ दोबारा लौट के आवत नाई। ए बहिनी, मुला का बताई, हमार त मना कहत है बहिनी कि हम अबहू करवा चौथिया भूखी रही। राम धे बहिनी, बहुत मना छटपटात है, सोची थी कि हमहू करवा चौथिया भूखी रही अपने बुढ़ौना की ताई। मुला का बताए बहिनी, हे बहिनी, इहे सोची थी कि हमरे पतोहिया काव कहिहैं, मोटकी, ललकी, दखिनाही, कहिहैं कि हे देखा बूढ़ा के, बुढ़ौती बेरम चली यहाँ सठियाए, बरत उपवास धर दिया है बुढ़वा की ताई। हाँ बहिनी, यही शरम के मारा बहिनी, ये हम सोची थी कि काव कहिहैं, कैसे कहिहैं, काव कहिहैं। यही बहिनी, शरम के मारा हम नाय कुछ कह पावत है बहिनी, नाय रखत है बरतवा बहिनी, नहीं तो मुला बहिनी, हमार बहुत मना कहत है ई करवा चौथी के बरतवा रखै का। अरे त अम्मा, यहमा कवन शरम वाली बात बाय? अरे मोरी बहिनी, मोटकी आइ गे का, जाना सुनि लियस हमारा बात आई है का? अरे अम्मा, बरत उपवास धरे में कवन शरम? तू ही बताए अम्मा। अरे नाही रे मोटकी, अब हमार उमर ही नाई ना कि हम बरत उपवास धरी। गाँव का चार मनई सुनिहैं त काव कहिहैं, हमरे ऊपर हँसिहैं कि नाई? जा हो अम्मा, गाँव के चार मनई के चक्कर में अम्मा तू आपन मनौ मार के बैठी रहबू। अरे अम्मा, कौनो गलत काम थोड़ा हुए बरत उपवास धरे, पूजा पाठ करे। अरे अम्मा, सुहागिन के बरत हुए करवा चौथ के बरत, आ सुहागिन त तुहू हयू अम्मा, बुढ़ाए गए हो त बुढ़ाए से का हुआ था, सुहागिन त हयू। काहे ना अम्मा, तुहू बरत रखा, हाँ, बुढ़ऊ की ताई बरत रखा है अम्मा, सब मेहरारू लोग है अपने मर्द की ताई करवा चौथ माता के बरत रखा थी, हाँ, अपने पति के लंबी उम्र के कामना करा थी, प्रार्थना करा थी चौथ माता से। ए अम्मा, अबही सुहागिन यहाँ, त रखा बरत तुहू रखा। एमन कौनो शरमाए वाली बात ही नाई ना, चौथ माता सबके ऊपर कृपा करत ही आपन। अरे मोरी मोटकी, मुला काव कहिहैं, बा ललकी दखिनाही काव कहिहैं। नबे करत हो बहिनी, वलने बहुत टिपुआ सी बोला थी। अरे अम्मा, तू डराओ ना बिल्कुल भी, अब ललकी दखिनाही के हम समझाए दिया बढ़िया के। अरे बड़की जिज्जी, का बा जिज्जी, का बा? नीक के समझावतिया हमहू का दखिनाही का। यह देखा, आई गई नानी लोग, कटि गा फोनवै। का बा बड़की जिज्जी, का समझावे के बात करत यह जिज्जी, हमहू का ललका जिज्जी का? अरे ए ललका दखिनहा बहिनी, अब की आपन बूढ़ो करवा चौथ के बरत रखिहैं अपने सबके साथे साथे। का कहत यह बड़की जिज्जी? बूढ़ा करवा चौथ के बरत रखिहैं? हाँ। अरे मुला बड़की जिज्जी, बूढ़ा तब आपन बुढ़ाए गए हई, कौनो बुढ़ियो भला करवा चौथ का बरत धरत है? अरे काव कहिहैं सब अपने अरिया बगलिया वाले? माई नहीं के काव कहिहैं अरिया बगलिया वाले? आ करवा चौथ के बरत रखे कौनो गलत बात है? अरे आपन बूढ़ा अबहीं सुहागिन है, बुढ़ऊ जिंदा है, तो काहे ना रख सकती करवा चौथ के बरत? अरे बूढ़ा बरत रखिहैं चौथ माता का, चौथ माता का मनइहैं दानइहैं, तो फिर बुढ़ऊ का उमरिया 4-5 साल और ना बढ़ी जाए? अरे हाँ बड़की जीजी, उ तो बतिया हइये बा मुला। ए बड़की जीजी, बुढ़ऊ तो कलकत्ता में है, कलकत्ता में है बुढ़ऊ, भट्ठा कमाए गवा है, तब कैसे बूढ़ा जवन बा करवा चौथ के बरतवा धरिहैं? कैसे बुढ़ऊ के मुँह देखिहैं चलनिया में? हाँ बतावा जीजी, बतावा। हाँ रे मोटकी, तोरे बुढ़ऊ तो कौनो फोटोइयो वोटोइयो नाई ना कि फोटोइयो में हम चलनिया से देख लिया मुँह बनवरिया के बाबू के। मैं तो कलकत्ता में भट्ठवा पर है, भट्ठा कमाए गवा है, कैसे हुए हमार बरतवा पूरा? अरे अम्मा, टेंशन ना लिया तू, बुढ़ऊ आवत है। हाँ, बड़की जीजी। हाँ, बुढ़ऊ फोन केहे रहे हमरे लगे अबहीं भिनौखवा, कहे कि हमार मोबाइलवा जौन बा बाथरूम में गिर गवा रहा, बिगड़ गई रही ही, यही से फोन वोन कई नाई पावत रहे। एक ठी दूसर नई मोबाइल लेहे हई, जौन बा तवन गाड़ी बैठा हई हम, आज संझा ले पहुँच जाबे। ये फुरे रे मोटकी, फुरे? हाँ अम्मा, का हुआ, हम मजाक करती है? अहे अम्मा, अपने सबकी ताई बुढ़ऊ साड़ी लइके आवत है, साड़ी, चार साड़ी लावत है लाल लाल, 5-5 हजार वाली। फोन कइके हमका बताए है बुढ़ऊ। अरे मोरी मैया हो, अरे बहिनी हमार त जियरा जुड़ाई गवा बहिनी, बड़ी खुश होई गयो। हमरे बुढ़ऊ बहिनी हमरी ताई साड़ी लइके आवत है। कलकत्ता से बहिनी कमाई के आवत है हमारे बुढ़ऊ। या बहिनी, बड़ी खुशी के बाती बाय हो, हमरे बुढ़ऊ आवत है, लाई गट्टा बतासा कुली लइके आवत है। अच्छा त हे अम्मा, अब कुली तैयारी कइ लिया हाली हाल, जाने अम्मा जाई हम बाजारी से तोरी ताई करवा ओरवा लाई आई कुली, चलनी फलनी जवन बाटे। अम्मा कुली तैयारी करा हाली हाल, हाँ जाई फल फूल खरीदी लाई। अरे वाह रे हमार मोटकी पतोहिया। देख रे दखिनाही, देख त, हे चुड़ियावा नीक लागती बाय। अहो ललका जीजी, बहुत सुंदर लागती बाय। राम दे, बहुत बढ़िया चमकती बाय जीजी। हे पहिरा तो फिर, हे पहिरा बाज हम करवा चौथ के। जीजी हाँ, बहुत नीक लागती बा चुड़ियावा। मैया हमको सुहागन बनाए रखना, बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। मैया हमको सुहागन बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। मैया बिंदिया मिली है बड़ी भाग्य से, मैया सिनुरा मिला है आशीर्वाद से। ओ मैया बिंदिया मिली है बड़ी भाग्य से, मैया सिनुरा मिला है आशीर्वाद से। मैया बिंदिया मिली है बड़ी भाग्य से, मैया सिंदूरा मिला है आशीर्वाद से। इन्हें दोनों को, हो इन्हें दोनों को हरदम सजाए रखना, मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना। इन्हें दोनों को हरदम सजाए रखना, मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना। मैया हमको सुहागन बनाए रखना, बनाए रखना, मेरे घर का ये दीपक जलाए रखना। मैया हमको सुहागन बनाए रखना, मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना। मैया हरवा मिला है बड़ा भाग्य से, मैया बिछिया मिली है आशीर्वाद से। ओ मैया हरवा मिला है बड़ा भाग्य से, मैया बिछिया मिली है आशीर्वाद से। मैया हरवा मिला है बड़ा भाग्य से, मैया बिछिया मिली है आशीर्वाद से। मैया इनको हमेशा सजाए रखना, सजाए रखना, मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मैया हमको सुहागन बनाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। अरे ए मोटकी पतोहिया, खनवा बनि गवा बहिनी, तैयार होइ गवा कुली? आवे वाला कुली परसदवा तैयार होइ गवा, बनि गवा? हाँ, हाँ, अम्मा, हाँ। खिरियो बनि गई बाय, पाकि गई बाटे, और पुड़ियो छानि लेहे है अम्मा, तैयार बाय सब। अरे मोटकी, सदवा फरवा नाहीं बनाए है? सदवा फरवा तो चढ़त है चौथ माता का। हाँ, हाँ, अम्मा, हाँ, बनाए है अम्मा, बनाए है, चढ़ावे भर का बनाए है सदवा फरवा। कुली तैयार बाय अम्मा, टेंशन ना लिया तू। अबहीं नहायो ना अम्मा? अरे नहायन त बहिनी, कभे न नहायो। का हो अम्मा, नहाए लिहो त काहे ना तैयार होती हाली से लहंगा वहंगा पहिर के? त काहे ना अम्मा पहिर कई के। ए मोटकी, नहाई के आए, उहे तो पहिरत रहे लहंगा बहंगा, हमरे समझइन में ना आवत बाय कैसे पहिनी, कौनी मेर कौनी नाई। लावा हाली हाल तैयार होइ जाई लहंगा वहंगा पहिर के, मुला हमरे उ समझइन में ना आवत बाय कि कैसे पहिरा जाए कैसे नाई। कभो पहिरे ना हई लहंगा बहंगा। ना हो बहिनी, हमरे सबके जमाने में लहंगा रहते ना रहा, उहे साड़ी लपेटे जानी थी बहिनी। और ये सब खरीद के लाए हैं हमरी ताई लहंगा बजारी से करवा चौथ की ताई। लहंगा तो बड़ा सुंदर बा बहिनी, मुला हमरे समझइन में ना आवत बाय कैसे पहिरी। चल ए दखिनाही बहिनी, दखिनाही, चल, का करती है बैठ के तै? चल बहिनी, पहिराए दे हमका तो हाली से तैयार कई दे तो। ऐसे चलनिया मुँह उहा देखी के बुढ़ऊ के पनिया वनिया पी, बहुत जोर हमरे पियास लागी बाय। अरे अम्मा, रही जा अम्मा, तू तो एकदम मार छटपटानी है। अरे भूखी है अम्मा, पियास उआस जाई दिया। कहा कौनी की नाई? अरे सहत है रे मोटकी, सहत तो है। दौड़ ललकी दौड़, बूढ़ा का तैयार कई दे लहंगा वहंगा पहिराई के हाली से। सूरज भगवान हाली से निकरे, हाली से आरती वारती उतारे बूढ़ा, पानी वानी पिए। चला अम्मा चला, तो तू का लहंगा पहिराई दी, तैयार कई दी बढ़िया के, दुलहिन बनाई दी बूढ़ा। अरे दखिनाहा, बड़ा मजा लियत यहाँ हमार। अरे अम्मा, मजा ना लियत। अरे जा अम्मा जा, हाली लहंगा वहंगा पहिर के आवा। कब से बुढ़ऊ बैठे दुआरी बैठ के लखात है कि कब हमार दुलहिनिया निखरे सज धज के। बूढ़ा, हाँ, अब बुढ़ऊ के मुँह देखा चलनिया मा, बुढ़ऊ के। पहले सूरज भगवान के देख लिया, वही लागे बुढ़ऊ के देखा। अरे देखियो तो केतरा देखी। अरे अम्मा, आरतिया वारतिया उतारा बुढ़ऊ के, आरतिया उते उतारा। बुढ़ऊ से कहि दिया मिठाइया खवाई के पनिया पियाई दिए तुहका, हाँ, बरतवा के पारन होई जाए। अरे देखती है रे दखिनाही, देखती है बूढ़ा कैसे सजी धजी हई। अरे बुढ़ऊ के देखा रे, मूड़े में बार एक्का हइये नाई। खड़ा देखा बुढ़ऊ के, कैसे पैंट कोट चढ़ाए खड़ा है, जैसे जानी पड़ता बा 18 साल के लौंडा। हाँ, ललका जीजी, ओए, हमहू देखत हई जीजी। ए, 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 बूढ़ा, ए। अरे अम्मा, ये मंतरवा जौन बा तवन जपे जायु मना मा, हाँ, जपा किहु। चंदा ए चंद्रावली ए, चंदा आया बाट में, उठ सुहागन अरग दे, मैं बैठी थी ठाट में। हाँ अम्मा, हाँ, जपे जायु ई मंतरवा। भाई चौथ माता खुश होइहैं, प्रसन्न होइहैं। अब अम्मा बुढ़ऊ से करियरे नियग लिहु, हाँ। भुलायु ना अम्मा, करियरे नियग लिहु बुढ़ऊ से, कलकत्ता से कमाए के आए हैं। हाँ रे दखिनाही, बड़की जीजी सही कहती हैं, बुढ़ऊ भट्ठा पर से कमाए के आए हैं, बूढ़ा मांग लिए 9 लखा हार। हाँ और का ललका जीजी, बूढ़ा मांगिहैं तो बुढ़ऊ तुरंते गढ़ाई के दे दइहैं, जानिउ, बुढ़ऊ यस तस नाय हैं, रुपया कमाथे रुपया भट्ठा पर के। अरे बहुत रुपया धरे हैं बुढ़ऊ, जानिउ ललका जीजी, बहुत रुपया धरे हैं। अरे अपने वही खाता में जमा करे हैं बुढ़ऊ नु। अरे दखिनाही, हमहू जानो कहती रही बड़की जीजी कि बुढ़ऊ खूब पैसा जमा किहे हैं अपने खतवा पे कमाई कमाई। ए ललकी दखिनाही, अरे माई लोगे पूजा होती बाय माता जी के, त यहाँ गौनई वौनई भजन गावे के चाही का? तोरे दुई जनी कनवा फुसुर फसर किहे यहाँ। कौन मंत्र फूंकती यहाँ माई? अरे कुछ ना बड़की जीजी, कुछ ना है। गावा का ठु गीत उत चौथ माता के। चलो मिलके सुहागन आज चांद की पूजा करें, चलो मिलके सुहागन आज चांद की पूजा करें। हे बहिनी, हे दखिनाही, अरे बहिनी, फोटोइयो खींच ले हमरे दुनो जने के, अब वीडियो बनाइ ले बहिनी। आ देखा बूढ़ा का शौक चर्रान बा। फोटो बनाइ लियो, वीडियो बनाइ लियो। त का भवा ललका जीजी, अपने सब त खैंचा जात है, फोटोइया वीडियो बनावा जात है। वह कुली देखे हैं बूढ़ा त वह कहती हैं। हाँ अम्मा, हाँ ठीक बा, ठीक बा, वीडियो बनावती है हम अब्बे। तब करा अम्मा तू मन लगाई के बस। चलो मिलकर सुहागन आज चांद की पूजा करें, चलो मिलकर सुहागन आज चांद की पूजा करें। माथे पे बिंदिया, बालों में गजरा, माथे पे बिंदिया, बालों में गजरा, हाथ में मेहंदी, आँख में कजरा, हाथ में मेहंदी, आँख में कजरा, हाथ में मेहंदी, आँख में कजरा, हाथ में मेहंदी, आँख में कजरा। माथे पे बिंदिया, बाल में गजरा, हाथ में मेहंदी, आँखों में कजरा, ओ कई के 16 सिंगार, चांद की पूजा करें। चलो कई के 16 सिंगार, चांद की पूजा करें। चलो मिल